कहो सेठ। हाँ सेठ। ये अजीत घर है? हाँ, ये है। देखा था, सारे बियाजी पैसा दे, आज तक दिखान ना है। 40,000 बा सेठ। अरे बियजिया जोड़ के। 1 लाख बा तब। बुला सारे का, बुला सारे का। अजीत, ए अजीत, आवा, केउ आए तोरे दुआरे। कौन है सुबेरे सुबेरे चिल्लात बा आइके? चिन्हत है इनका? जब पैसा लेके रात पहुंचा रहा है, चौहान सेठ है ने, चौहान सेठ। पैसवा कब देबे इनका चौहान सेठ का? कौन पैसा? चौहान सेठ के पैसवा। कौन पैसा? हम पैसा तो जौन ले रहे, दे दे रहे। देखता है, बात आई सब होया। अरे, 50 ले रहे, दे दे रहे, 50। अरे, जो 50 ले रहे हो, 30,000 बियाजिया जमा भरा है। 30,000? हाँ, 30,000 ब्याज रही है, ओकर 30,000 जोड़ जाड़ के 1 लाख पहुँच गई ब्याज। तो हमारे लड़के बच्चे कहाँ कमाए? अइहें दे दे। कब तक? अरे सेठ, कुछ दिन की मोहलत दे दे। अरे चला देहे 4 दिन का। 4 दिन का, कम से कम 40-50 साल की मोहलत दे। हाँ, 40-50 साल तू मर बुराई जाबे, तो कहो तो अपना रुपया। अरे उहे तो हम चाहित है। हल्के में ना ले हमरा सेठ का, चौहान सेठ नाम बन के, तोरे हड्डिया से निकाल लिए पैसवा, हड्डिया से। 4 दिन बाद फिर आओ, पैसा हमका पूरम पूर चाही। जा रे राजा, ते हमसे। जानता कुलदीप भाई? हाँ भूपेंद्र भाई, बताओ। अरे लघु में जौन जनवाई नाथ भंडारवा ना रहा। हाँ, हाँ। राजू जवन भीड़ है, का बताई। अरे यार, मजा आई रहन रे। मजा बहुत आए भाई। वही भेड़िया में हल ये रहे, समझे? लई खात रहे हम। हाँ। हम तो सोचे अपने पत्तलों में खात है, मुला लड़किए पत्तलों में से लई खात रहे यार हम। हाँ, तबे गलवा लाले हमारा। अरे यार, चश्मों टूट गया यार हमारा। ये सब तमाचा मार दी, वही फेरा थे ये हम। चला कल मिलवाए दी, फिर एक आध दुई तमाचा ले सोचा जनवाई ना, तब चलब ना, उनसे मिलब हम। चला ठीक है। अरे हो देखा था काका का। ये काम करा, ये चला काम देखी करा। तो। हम तो चला बाथरूम ते बहाना देती ताव तब चला बताई। ये दोनों नालायक निकल गए, हम सेठ से पैसा ले रहे, दे ना पाए। चलती फांसी लगाए ले, का करो, दे ना पाओ पैसा। कहो, हाँ, लागत बा जैसे फांसी ओसी लगावा जाता है का? अरे अजीतवा बुढ़वा आते उहे। चला बचाए लिया। आवा देती तो। लगा लेता ही फांसी, मर जावा। फारन दोनों लड़का नालायक निकल गए हमार। अरे कहाँ, अरे, ये का करता? अरे बचाओ, खोल, खोल। अरे, अरे हमका मराई देना है, हमका अरे काका, काव भा बताओ, काव भा, बतिये बताओ। अरे चौहान सेठ से पैसा ले रहे, दे ना पाए हम। 30,000 दे रहे, बाकी रहन है। जौन ता दोनों लड़कवा कहाँ गए? अरे नालायक निकल गए, उन्होंने के ताई पैसा ले रहे, नौकरी लगवाए दे, उन्होंने दोनों नालायक निकल गए, अब हमका मराई दे। अरे ना है, तू चिंता न करा, तहार पूरा पैसा हम दुई जने देब। तू घरे जा बस, तू जा घरे बताई, एकदम चिंता न करा। ठीक है, जात ही फिर। जा, जा। सबके ऊपर विश्वास है। बुढ़वा से कह तो देहा, हम पैसवा दे देबे पूरा, तू जा घरे। बोले तो सही बोले, मुला तो हंस देबे तो इतना जल्दी आई गया, हम दे देबे। सब प्लान बा हमरे दिमाग में, बताओ दी तो का। ना? ये तो दोनों पैसा आज ऐसे ऐसे जेब फुल होई का है। बाबू के दिन ये हमहू सब रख चला सही है, लूट लेवा जा सारे, चला आज बताई। अरे हालत खराब भैया, घटेरा घटेरा देता। अरे चौहान सेठ 2 लाख वसूल लीजिए, 1 लाख उनका दे दीजिए, 1 लाख मोटरसाइकिल ले लीजिए। चला दे, अच्छा से लूटा जाए सारे। आवा देखी तो। कहो पहले देख ले यार, क्यों सुनत उनत तो ना है ना? देखा तो क्यों बात ना है? ना है तो यहू बात ना है। जय जौन बाबा ना आया आपकी गौनम ना के दुई ठवर। अरे बहुत नंबर एक थे बाबा, हाँ। अरे राजू, जौन जौन मंत्र मार देता आदमी अमर हो जात बा, लेकिन उनके फीस इतना ज्यादा बा भैया ना, का बताई। हाँ यार सुशील भाई, अपने गांव के दैन ना सकत, केवल एक आदमी बा, चौहान सेठ। हाँ। हाँ, ये तो वह चौहान सेठ बहुत अमीर आदमी है। उनके अलावा क्यों भैया उनसे आशीर्वाद ले ना पाए। ई आशीर्वाद हम ही लेब। गा चौहान सेठ हो, आपन सबके काम भा। चला अब। 1 लाख बाबा वाला और 1 लाख आपन वाला। आपन वाला। बाबा वाली। जैसे हियाँ आवा। हाँ मालिक, हाँ मालिक। कौनो बाबा वाबा आई है तो हमका बताया। ठीक बा, ठीक बा। जैसे। हाँ मालिक। बाबा आए कि नहीं? अब ना आया है। आज नहीं बताया। हाँ। अच्छा, ये बताओ, काहे बाबा पूछत पछात है? कौनो कौनो कांड बा, ओका पता लगाए के भाई, आवे बाबा, बाबा का। बाबा आए। अब ना आए हैं बाबा, तुम्हारे गौर हो करवा देते हैं। बाबा आए। अरे मालिक, कहाँ, कहाँ, कहाँ से अब ना जाबे, ये बताओ हम। ठीक। हेलो, हाँ, दादू भले यहाँ खाओ, अबे ना, चला कब खाओ, बताओ। बाबा आए। अरे मालिक, अबे ना, चलो, ये बताओ हम, चल ठीक बा, अबे ये बताओ बाबा, बतलाओ ना देते। बच्चा, अरे निरंजन। बाबा, बाबा, बाबा की जय हो। बच्चा, आशीर्वाद, आशीर्वाद। जय हो बाबा। आओ बाबा, अंदर आओ। मालिक, ए मालिक, मालिक ना दिखाता, कहाँ चला गए? अलख निरंजन। मालिक। अरे मालिक ना देखाता, कहाँ चला गए? ए बाबा, आशीर्वाद से धन्य हो अरे गए हम। बच्चा, आशीर्वाद। गरीब कुटिया मा पधारे। अरे बच्चा। एक मिनट बाबा, रुका तो। का रे बाबा, आगे बताए ना? अब उठे रहे, काल कहाँ रहे, मिलबे ना। आवा, आवत रहे। अरे बताए दे तुरंत। आओ बाबा। बताए तो रहा। आओ बाबा। अरे बाबा, बैठा। आओ बाबा, आओ बैठा। बैठा बाबा, बैठा। हाँ, अच्छा, ठीक, ठीक। बाबा, का? अरे, हिमालय मीटिंग रही आज ना? हाँ, हाँ। फोन आवत बा। अच्छा। चले का वहूँ? चुप रही ना सुन। अरे जानता बाबा, भक्त? आशीर्वाद। आशीर्वाद दे दे, थोड़ा जल्दी भाई, हिमालय हमारे तपस्या के टाइम होइ गया। अरे बाबा ना, आशीर्वाद कुछ दे दे हमका। लेकिन ओकरे बदे दक्षिणा तगड़ी लागी। अरे कितना लागी? बच्चा अगर ई आशीर्वाद लेता है तो हमसे अमरता के कम से कम मान के चला 2 लाख रुपया। अरे बाबा, इतना तो नाहीं ना, कुछ कम लगा। काली प्रसाद के चीनी और नून खरीदे आया, हाँ, कम कइ देई। बाबा, जान ला तू लखनऊ पैलेसियो में आया शॉपिंग करे, प्रिंट टू प्रिंट रुपया लागे। अरे ठीक है बाबा, मिले। हे, पैसा लइका। ठीक मालिक। चेला, जौन तोका मंत्रो सिखाए रस्तों में आके ओका मार देता। ओम, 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 ओम। ओम छुई छाम, छिन छुम छुम। जा बच्चा, आशीर्वाद। बच्चा, एक पैसवा दे, अरे, पोटली में लपेट के देहा, दक्षिणवा। ले बाबा। चेला, एका धरा, कौनो लूटे उटे न पावे। अच्छा बच्चा, चला तई, ठीक बा? बच्चा, आशीर्वाद। चला चेला। हे बाबा, हे बाबा, हे बाबा, हे बाबा, हे, हे। और का बाबा? आशीर्वाद होता है बाबा। चेला इनका तू। ओम तरीवा तुत्ता तरीवा लील रावा तरीवा चौहान चरीवा ओ तरीवा उलो। बेटा, जा, 100 साल जीबा तू, जा। ओ चेला। हाँ बाबा। जुगाड़ तो है कि मोटरसाइकिलिया का और बुढ़ऊ जौन बचाए रहे, हाँ, उन्हों पैसों वो से। देता है। लेकिन ओमे तेल होत लागे मोटरसाइकिलिया में। तो और तो जुगाड़ चला, 8 लाख भी तो कहूँ जुगाड़। चला कौनो और सेठ होके देखा जाए। चला, देखा जाए।